हे बे, हे, आओ चली बगिया में घूम आवा जाए। बस सारे, हमरे बाबू हमके हेरे लागत हैं। अरे तब का भा, चल। तनिस खेलब बस लेकिन। हाँ, चल। चल। हे बे, हे, आओ चली अमरवा के पेड़वा पे चढ़ के कूदा जाए। बस सारे, गोड़ हाथ टूट गए ना। डॉक्टर के थमिना बाटेन। चला। चल, चढ़ जा। हाँ, रुक, रुक, पहले हम चढ़ गए तब। हाँ, तो पहले चढ़ जा। हमहू झूलब न। हाँ, हाँ, हाँ। झुलाओ, झुलाओ। झुलाओ तो अही। अच्छा तो झुलाओ। हाँ, एक ऊपरा बैठ तो ऊपरा बैठ। हाँ, झुलाओ। हाँ रे। मजा आवत ही है ना? हाँ। हे, हे, आराम से झुलाओ, हमरे टट्टी लागत बा। लोय, लोय, तब तो हम आउर तेज झुलाउब। लोय, लोय। हे, जिन झुलाओ, हमरे टट्टी लागत बा, नहीं तो चड्डी में होइ जाए। अच्छा, तो जा पहले टट्टी कइ ले। हमका उतार दे ऐसे। हाँ, हाँ, ऐसे उतर जा। हम तब तक झूलत रही। हाँ, झूलत ना रहा, जा पानी ले आओ। हम जाई घरे पानी लावे। हाँ, जा पानी ला, हम टट्टी कइ ली। चल ठीक है, लेकिन फिर हग के फिर खेले होए। हाँ। कौन ससुर आगे बैठ गई हैं, पानी लेके ना जाई हैं। हम इनके भेजा थन कहीं जा पानी लेता वा। कहवा गइल लड़कइया हो, तनी हमके बता द। अभी बहाने हम आउ जाते हग लेबै। हाँ, एका सारे के कहे पानी लियावे के, अबे आयस नाय, लावा ही पतिया से गड़िया पोछ ले। ओका हम कहे यही बगलिए हग ले, अब पता ना सरवा कहाँ चला गा। कबे धर्मेंद्रवा, ई सरवा बोलबो ना करे अब। वा बाटे का? कहवा गइल लड़कइया हो, तनी हमके बता द। ई पाती कहाँ गिरती है? कैसे गंधात है ई? लागत है सरवा गड़िया ही पोछत है का? भैया त पनिया लेके आई गए है। हाँ, हम सोचे त पानी लेके ना उबे, ई बिना पतिया में गड़िया पोछ ले है। बस सारे, एकदम गड़ पोछने यहाँ। का करी भैया? ले शौच। गाड़ पोछ ले यही। घरे जिन बताए।